अरे यार, हम तो परेशान होइ गया ही यार। ओम चामुंडाय नमः। बाबा, ए बाबा, बाबा। का हो चला? ए, नौराता लागा, को कस्टमर अउते नाहीं ने। तनिक गम खाए रहा, अबे दुइये दिन लागे भा है। हाँ। और हमारा रच के दो तीन दिन चढ़ जात ना, हाँ। देखे परेतवन आई जात हैं, धाय धाय जब छाने लागत हैं ना। हाँ, का छाने लागत हैं? अरे, जब धरे लागत हैं। अच्छा, धरे लागत हैं, हाँ। तब फिर आवत हैं। आ, कहे रहा दारू ओरू बढ़िया बियर उयर पियउबे, अबे कुछ न है, ये पुरनकी बात है। जनवावा जिन। जनवाई का? वहीं आज ही से चार मनई सामने दिखाई देबे, तब तो होइगी। सही कहत रख ली। कि कोनो बाबा न ढोंगिन बाबा हैं। हाँ, सही कहत है। लेकिन केहू केहू के लहू जात हमार। हाँ। केहू केहू के लहात, केहू केहू के नहीं लहात। चल, जाए दे। परेशान जिन हुआ। अब की तोहका इतना खियाए पियाए दे दारू मुर्गा ना। हाँ। हम कहत ही सब छोड़ देबे और 24 घंटा ही बैठा रहबे तू। तब ठीक है, खाली दोपहरिया में रहा। हमका भक्ति में लीन रहा दे, देखा बोलावत है इसे कि जैसे माला से घुमावत रहबे ना, घुमाए रहा तू आज। ऐसे आवत रही है। घुमाए रहा फिर आज। या माता। चलिए आओ, चलिए। आराम से बाबा, आराम से, थाम के। छू। छू। थाम के, थाम के, थाम के। अरे राम हो, अरे यार, आज भौजी मिले के जाए के रहा यार। का करी यार, बहुत गिर गए यार, बहुत दर्द होता है यार। बहुत लागत है भौजी से मिलो न पाऊ। राम हो। अरे भैया, का बा तोका जौन तू लंगड़ात हा? अरे भौजी, तुहिन से मिले आ रहे हैं हम, और तू देखे हियाँ बैठी है पिछुआरवा। अरे माँ, बहुत ज्यादा तबीयत खराब है, बहुत पूरी शरीर पिरात गया है, चक्कर आवत है, पता न काव काव हमका होता है, सपना देखे इसे जौन चुड़ैल परेतिन हमका घेरे रही, हम का करी, हमका कुछ समझे में ना आवता, हम का करी। लागत है भौजी तोरे ऊपरी चक्कर तो ना बा का? भैया हो, ऐसे कुछ हमको लागत है, पूरी शरीर में दर्द है। अच्छा, हम लइ गए रहे वहीं घेर्राहू मेहररुआ का एक जगह ओझा रहे हैं। हाँ, कौन ओझा हैं? अरे नहीं, लंठ बाबा। आए वो लंठ बाबा ओझा हैं, तो हमार कौन इलाज करिहें बतावा? जब वो पहिले से उनका लंठ नाम है, तो कितना हमका देख के सही कइ देइहें। नाही, वो बढ़िया ओझा हैं घरे ना, बहुत बढ़िया ओझा हैं, ठीक होइ गए। वही तो ले चल। होइ गए हैं? हाँ, ले चली, ले चली। चला फिर आओ, चला चली देखा ली। हाँ, सही होइ जाऊ भौजी तू। चला ठीक है, फिर चलता ही। भौजी है घर आटे। नहीं है बाबा। हाँ, नहीं है। कस्टमर आई बाबा। अरे बाबा, गोड़वा धइली। जीती रहो बेटी, जीती रहो। बाबा, गोड़वा धइली। खुश रहा बचवा, खुश रहा। ई बैठी बाबा। ए बच्ची, वह बोरा ले ला, बैठा आराम से। अच्छा। अब आया तो का आराम से मुड़ गए खराब। अरे बाबा, बहुत तबीयत खराब है हमार, बहुत ज्यादा। जानता बाबा? हाँ बच्चा, का हुआ? हम आवत रहे हैं। हाँ। हमके चली भौजी से मिल आई। हाँ। तो देखे पिछड़वा कहारत रही ने। हाँ। हाँ, कहत रही, माँ बहुत शरीर उरीर पिरात गया है, तो हम कहे चला एक जगह दिखा दी लंठ बाबा। हाँ। हाँ, बहुत अच्छा करया बच्चा, बहुत अच्छा करया, बहुत अच्छी जगह आ गया। हाँ। बाबा बतावा, हमरे ऊपर का है, बहुत हमार जान ला पूरी शरीर ये पिरात, एको जगह ना बाकी है, और ई पेड़ उइये लाइक ज्यादा पिरात है। अब हुआ थी, हुआ तो नहीं। नहीं बाबा, हुआ इतना, लेकिन ये सपना बहुत खराब खराब देखी थे। इतना तो माँ चलवे देख ले। बच्ची हियाँ बा। बताओ बाबा। तू बहुत सही जगह आया बाटू, ठीक? ठीक होई जाब? एकदम ठीक हो जाबू, पर एक बात है कि झूठ ना बोलू। झूठ ना बोलते ही बाबा, एकदम सही बतावत ही। मतलब इहे इतना पिराता है ना? हाँ, इतना बाबा, इहे पिराता है बाबा। हमरे बहुत तेज मुत्ती लागी है, हम जाते हैं मुत्ती। जाओ बच्चा, जाओ। ले भाई, यही मोबाइल ये ले जा। जा। चलो ठीक है, जा। मुँह थक के आया आराम से, जा। हाँ बाबा, अब बतावा। इनके इहे इतना पिराता है। हाँ। तो क्यों समझाता कुछ? हम पूरा समझता ही, लेकिन झूठ तो नाहीं बोलती है। नहीं बाबा, झूठ ना देखा, बोलते। हमरे किहाँ झूठ ना चलत। एक पैसा का। ई बतावा, गदेले उदेले त नाहीं बा? अरे बाबा, नाही, लड़के बच्चा ना बाटे, बस पता ना काहे पिराता है। ई बस बाबा के लगे आए ही। तब ठीक है, ये मतलब हमार जानकारी होइ जाए ना, तो हम जौन जौन मंत्र मारी थी ना, अगर लड़के बच्चा रहत हैं, तो फिर दिक्कत होइ जात हमका। नाही बाबा, कुछ है नाही, बस तो ये पता ना काहे इतना लाइक पिराता है। हाँ, बस झूठ ना बोलो बस, चाहे जौन पिराता है। ठीक है, हाथ होथ ना देख के कुछ बता पाते हैं? हाँ, तो का बाबा देखा तुम्हें? देख ले, कौनो जौन है बहुत बुरा साया होयत ना है भूते परेते का। साया नहीं भाई, कहू ब्लाउज है। तू रस के लड़की देखबे तो तोहार और मन कूदे लागत है। तू ससुर और अड़ंगा डावत रहा। का अड़ंगा डालत ही? ओझा सोझा बने, ये फायदा है, एक से एक देखा ही मिलत ही रोज। अरे बाबा, अच्छा। देखा जल्दी। ये नहु मन हुए कुदरान है। तो का? नहीं बाबा, बताओ नहीं तो तो ये दिखावा। पेड़ुई ओड़ुई ले पूरा शरीर पिरात है, का करी? दिखावा फिर। अच्छा, ये बतावा, बहुत काम उम करत हो का? हाँ, काम करी थी बहुत बाबा, हमरे केउ ना आए बा। तोहार हथवा देखे हमका बहुत दया लागत है, ज्यादा मेहनत जिन करा करा। चला ठीक है, लेकिन अच्छा, ये बतावा। हाँ। चला ठीक है, सब देख ले, हाथ में कुछ ना दिखात बा। ये बतावा, कुछ कौआत उआत तो नहीं रात के, भुआत तो नहीं? कौआइत ना बा, बहुत बुरा बुरा सपना देखात, भूत, परेत, चुड़ैल, ये सब देखात ही हमका। और तकलीफ कहाँ कहाँ रहत हो? तकलीफ ये पेड़ुइये में बाटे, पूरी शरीर में, लेकिन पेड़ुइये ज्यादा पिरात है। ये तो हमारे चेलवे देख लेत ना। बाबा देख लेबा। झूठ पहले मत बोलू ना, तो नहीं पहले बाबा, बता रहे। झूठ ना बोलब। एक तो किए झूठ बोल ही ना सकतू तू। हम झूठ ना बोलबे। यहाँ आवा। तो लड़के बच्चा कुछ ना बाटे। असल बात का है ना कि हम बाबा जौन है ना, अगर झार ओर दी मतलब छुपावे के नहीं चाहिए, नहीं बाद में दिक्कत तो ही होए। नहीं, नहीं, ऐसे कोनो बात ना। बात हम सब होबे। बाद में होए। देखा, एमा कुछ सामान लागे। सामान लागे? हाँ, सामान लागे, इतना मंगाई लिहू लेकिन। सुनो बाबा, अबहीं हमका झार दे, आराम होइ जाए, फिर सामान रहे तो हम अउबे देखावे। सामानो बता देते ही। हाँ, हाँ। चलवा, सामानो बता दे इनका। हाँ, सामान बता दी। हाँ, सामान बताओ फटाफट, एउ जाए। और इनका दे दे लवांग छुट्टी। पाँच मेवा खड़ा मसाला, पाँच पोलम पीसा गरम मसाला, जीरा, लौंग, हल्दी, काली मिर्च, कपूर, अजवाइन, लोहबान, सौंफ, मेथी, हल्दी, धनिया, मिर्ची, चाय पत्ती, हींग, काजू, बादाम। गरी अच्छा लवांग। ये इतना चाहिए। एको सामान भुलाऊ जिन हेमा से बिटिया। हाँ बाबा। नाहीं तो जान ल्या, तुरंत फिर लौट जाए। अरे बाबा, तू जौन हमका सब्जी के मसाला बतावता, खीरी में जौन पड़त, ओका बतावता, अब भूत भगउबा के अपने घरे, हमरे घरे फिर लौटाई देबा, बतावा। इहे इतना लगबे करत हमरे माँ, कौनो हम दूसर ओझा ही। सबका ना बताई। हमरे किया जे जे आवत है, 100-100 मनई लावत हैं। लेकिन अगर हम ठीक होइ जाब, तो पैसा तबही हम देब, नहीं तो कुछ ना देब तोका सबका। तब तो बोहनी नाहीं करत ही। चला ठीक है, हम जौन काम पे गारंटी के साथ करीत है। चला ठीक है, फिर जाई। हाँ, जा तू काजे से चला खा। झार दे रच के हमका। हाथ ले रच के झाड़ू देत ही आए बाटू तो। लावा हथवा देबू। तो का? ओइसे फूँक देत ही। हाँ, ऐसे फूँक दे। या महाकाली, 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 महापुरुष। ए, लौटे जिन, नहीं दोबारा जान ले, लौट जावे, सारा खेल खराब हो जाए, नहीं कहाँ से लौट के आए, लेकिन अब ये कैसे अब ये आए ना, लग के तोका लवांग दे देत ही, और पकड़े में ना आवत है बे। कौन लवांग? देखाओ जिन, एका चुप्पे से लिहू, जान ले बहुत अंदर से निकाले ही। ठीक है। अंदर से निकाले है। केहू देखाई ना जात। तो जाई बाबा फिर? हाँ, जा। जात ही बाबा। बनी रहा बिटिया, ऐसे रोज रोज आवत रहा हम तो। ठीक है, ठीक है। जा, जा। तू कहा तो पैसो ना लेन। हाँ, और का? हम जानत ही लालची। लालची हम ना है, खर्चा बर्चा कहीं चले। कस्टमर फांसत ही। 3 दिन बाद ये उगलिया लगे हैं। हाँ? और क्या तू जानत का दे देखे निचवा से? हम वो देखो ये रे। ए, चौड़ी पत्ती है। चौड़ी पत्ती है? और नहीं का? तब तो ठीक है। चला, इसे देखत रहा, आपकी खनिया वही बा। हाँ। ए काली माता, चली जाओ, फटाफट चली जाओ, बटोरी आओ, बटोरी आओ, जेकी हो, बटोरी आओ, चली जाओ, बुला ले, बटोरी आओ, जान सब पिया, बाबा, बाबा, तो एक बार। अरे यार, हम तो परेशान हो गया ही यार। काहे? चला बैठा बताई, चला बैठा बताई, चला बैठा, बैठा। परेशान होइए भगवान, हम का करी, कैसे लिया के पहुँचब हम इनका। अरे बैठबू? चली? हाँ बैठा, ये बैठा, बैठा ही। अरे भगवान, हम का करी? का हो भैया इनका? अरे यार, इनका तबीयत बहुत खराब बा भाई। उठावा, इनका उठावा, ले चला। जानता है? तू दवाई सवाई चक्कर में पड़े जिन, पहले नंबर तो। अच्छा। अबे हम अपने भौजी देखा के लइके आवत ही। हाँ। ओझा हाँ, लंठ बाबा ओझा हाँ। अच्छा। पकड़ा, इनका पहले पकड़ा। लंठ बाबा ओझा हाँ। हाँ। और तुमको बताई? हाँ। अपने भौजी का मैं करा के लइके आवत ही। अच्छा। वो पहले से ठीक नहीं है। पहले से ठीक नहीं है कि पहले से ठीक नहीं है? का मारता है यार, देखा, देखा तो मारा जिन, लंठ बाबा हूँ ही, चला लिया, चला, सही हो जाएंगे। पहले बैठावा इनका, चला बैठावा। बैठा। इतना सही बाबा। बैठावा, बैठावा इनका। बैठा, बैठा, बैठा दीदी, पकड़े रहे। का यार, बहुत दवाई कराए रहे, इनका आराम ना होता है यार। एकदम, एकदम। ले चला, ले चला। इनका पकड़ा यार, जल्दी। अरे पकड़ा, पकड़ा, पकड़ा। यार। यह हमका यार, कैसे हम इनका लिया के जाब, हम हुआं तक पहुँचब कि ना पहुँचब, हमका लिया चला, इनका लिया चला। बहुत जान लग पैदल लिया चला। आय? पैदल लिया चला, यही बाटे कुछ दूर। अरे साइकिलिया हम आए। साइकिलिया बाद में ले लिया। चला, ठीक है। कर जा रहा हूँ।